ए ललकी जिज्जी, देखा, बूढ़ा अपने सूतत हन, खर्र खर्र कइके। हमनी के खटिया दियाइ दिहन, अपने पंखा लगाइ दिहन, कैसन सूतत हन। हाँ रे छोटकी बहिनी, सही कहा थी। देखा थी बूढ़ा के, खर्र खर्र कइके, कैसन करित हन। आ सुबेरे सुबेरे लइ जाए के खेते में लाद दिहे बैल, लेकिन जौन है, ना नाश्ता ना पानी, पानी तक ना पिए देते बुढ़िया हमार। देखा थी ललकी, अभी तक कम खर्र खर्र बजावत रही, अब बुढ़िया जानबूझ के बजावत ही हो ललकी। ललकी बहिनी, ऐसे करी तो कैसे सूता जाई रतिया में? आ सुबेरे जाए के रोपनी कराए के है जौन है, बतावा। अरे हे भतार गाड़ी, सूते नाहीं देती हमनी के। हमनी के जाए के सुबेरे सुबेरे रोपनी करे के है, अभी नाहीं बैल लेकिन भिड़ा दे। देखा भतार गाड़ी कैसन सूतत है। अब बतावा, मुँह से गरिया निकलत है, का करी दीदी? ए ललकी बहिनी, बुढ़िया जौन है, आदमी उनमें खोजे थी हो, जौन है, कलिया लेकिन फिर न भिड़ाई दे ले जाए के। 4 बीघा खेत बैठवाई लिहिस दुई आदमी, बताओ, ऐसे थोड़ी काम होता है, हमनी के इंसान नाहीं होई। अरे भतार गाड़ी, बुढ़िया कलिया बतियावत रही है, जानती हो? अरे कहत रही है कलिया, बुढ़िया भतार गाड़ी, अरे फुलगेना के बुलाई लिहो, आ उहो बैठवाई दिहे, जल्दी से बैठ जाई जौन है। आही रे मोरी मैया, बताओ, 4 बीघा खेत जौन है, तीन आदमी बैठवैया, आ काल तो जान ले लीस, अब बताओ कालो जान ली। का बतियावत ही रे तोहनी के जौन है, भुन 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 रतिया भर करत रहत ही, तोहनी के जौन है नींद नाहीं आवत है। कुछ ना ये अम्मा, तू सूता, सूता ये अम्मा, सूता। के हो दादा, रतियो नाहीं सूते देता है, जाए चल नाहीं जात है, बाहरे ओर चल जाए, तनी भर घुसुक जाए। अरे ललकी, रतिया छोला बटोला खाए लिए रहन, लेकिन हाँ यहाँ, वही नाते जौन है गैस बनावत है, बड़ी गैस बनावत है। अरे अम्मा, उठ के चल जाती तनी भर, बाहरे जौन है, का जौन है सूते नाहीं देती हो। अरे भतार गाड़ी, कैसन सूतत ही घोड़ा बेच बेच जौन है, देखा, रात भर बतकुल्ली करिए, दिन कपारे पे आई गए, कैसन सूतत ही, जौन है कुछ खबर है? काले बारे दिन है जौन है, उठाओ रे भतार गाड़ी, काहे ना सुनती हो रे कुलहिन? सुबेरा हो गइल का ए अम्मा? भतार गाड़ो सूत के सूतत ही 8 बजे ले कहा तो, अरे अम्मा सुबेरा हो गई का? जाके देखा दखिनैया खेते में पहुँच गए। सुबेरवा सुबेरवा जाके खटपट खटपट एकदम खेते में पहुँच गए। आ तो वहाँ पचन भतार गाड़ो सूतत ही 8, 8 बजे ले। आ काम होई ऐसे रोपनी होई? ए ललकी उठा हो, अभी नहीं होई है। अम्मा जगावत ही हन कब से, काहे नहीं सुनती हो? उठा हो। ए दीदी, गई बुढ़िया भतार गाड़ी, कहीं तो जाओ आवा जात है हमनी के। हाँ? आई दादा, हाई देखा, भतरवा के दादा के माई देखा, कैसन गरियावत हन, बूढ़ा भतार गाड़ी गइन, चला जात है हमनी के, कहिया जाओ। ए ललकी बहिनी, हम चली तो फुलगेना के लिया खेतवा में पहुँचित है, आए के जौन भतार गाड़ी के लिया के पहुँचाओ खेतवा में, हम आइत है। ए ललकी जीजी, का कहत रहिन हो बूढ़ा? अरे दादा, तू ऐसन कहि दिहु, यही बूढ़ा रहिन है, सुनत रहिन, सब सुनिन है। अरे मोरे मैया रे मैया, का कहि दिहु दादा, अब तब बूढ़ा हमार बार नोच लिहे जौन है दादा। का कही ना ए ललकी जीजी बूढ़ा? अरे बुढ़िया भतार गाड़ी का कही, कहा थी कैसन गरियावत ही भतार गाड़ी, इहे कही से और कुछ नहीं कही से। अब देखो का करत ही राती के जौन है, चलो खेते जौन है, बुढ़िया भतार गाड़ी पहुँच गया होई, फुलगेना के लाई के, चलो नहीं तो हूँ चार पावा जाई। अरे दीदी, हमार कमरिया उमरिया दुखात है दीदी, कलिया रोपनी ज्यादा कइ दिए रहन ना, आज बड़ी दुखात है दीदी। ए छोटकी, कौनो गाना ना सुरियावत काहे नाई हो? सुरियावो, हमार तो दहियरा पुतवा जौन है, सड़िया सरकी सरकी जात है दादा। आही रे मोरी मैया, देखो कैसन बैठाई थन धीरे धीरे, ऐसे रोपाई तो कब ले खेतवा हमार रोपाई, रोपनी कब खत्म होई जौन है। गिर हमरे के खेत नाई बैठ सकत है, खेतवो हमरे राह निहारत है। का भइल अम्मा, फुलगेना नाई आई? अरे अम्मा, सुरियाइबू नाई, सूखा सूखा बैठावा जाए, सगरात नाई है। अच्छा ठीक है, सुरियाइत है, जौन है तू सब पीछे पीछे गायो। कि सैया मोरे गाड़ी का इंजनवा, हम जोगिनिया बनबो ना। कि सैया मोरे गाड़ी का इंजनवा, हम जोगिनिया बनबो ना। सोने के थारी में जेवन परोसा, सोने के थारी में जेवन परोसा। कि सैया मोरे देह अचर के छैया, हम जोगिनिया बनबो ना। अरे हम कोइलरिया के जाई बरिया ललहुनिया के माई, जदि तो चली जइबू नैहरवा, हम चल जाइब ससुरारी। ई के होए हो, पीछा से गावत है? अरे भैया, जानत नाई हो, जहाँ गाड़ी के इंजन जात है, वहीं ना गाड़ी के डिब्बा जात है, जहाँ फुलगेना तहाँ न कल्लू। अरे भैया, चाहत हो पार्ट 2 आवे वीडियो का, तो चैनल के सब्सक्राइब करो, लाइक करो और कमेंट करके बताओ।